का बा, तैयारी होइ गया हो? आई? अच्छा। अब बुलाओ चाहे नहीं, आई हैं। हाँ। अरे तो जल्दी करो, जौन करे के जल्दी करो, यहाँ अतना टाइम नहीं है हमका। आइत है हो, आइत है, आइत है, बस द्वारे बैठो, कुर्सी पर ही, आइत है। आइ गयो? तो ठाड़े रहो, बस हम आइ गए। हाँ, ज्यादा जल्दी आओ ना, आइ गए। हाँ, धीरे धीरे चलबे करबे, नहीं तो आरतिया बुझाई जाई। आओ, खिसक के आओ, हाँ। हंसो ना, ठाड़े रहो चुपचाप। कोनो पहली बार नहीं तोहार आरती उतारे जाई। अब तो हमका हंसाई दे हो, अब हमरे शर्म लागे लगी। हाँ, हंसायो ना हमका, चुप्पे ठाड़ रहो। अरे तो जल्दी करो, जौन करे के जल्दी करो, यहाँ अतना टाइम नहीं है हमका। नान्हे के अनुवादी हो, तू ठाड़ ना रही हो, तू अगरी हो, पछरी हो। अबे मुड़वा अपन काहे घुमावत हो? नहीं, नहीं, ठाड़ रहो। ओहो, अब तू घुमावत ही तो हमहू घूमी थे, कौन गड़बड़ करी थे भाई वहाँ? हाँ, ठाड़ हैं, अच्छा चलो ठीक है। ठाड़ हम। हे चंद्रमा देवता, हे करवा चौथ माँ, हमरे इनका नहीं, नहीं राखो। हाँ, हमार उमर लाग जाए इनका, हमार उमर लाग जाए हमरे बुढ़ऊ। हाँ, मुँह मा राम बगल मा छुरी, आरती करे रहो। बहुत जल्दी आए हो आज, बहुत जल्दी आए हो। हाँ, लगाई भाई। बस, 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 बस। रुको भाई, हम जना न कोनो कोनो गिराई दी। चलो ठीक, अब का होई खा? रुके रहो ऐसे। देखो भें दे हो, तो बिल्कुल भें दे दे हो। या नवई लुंगी पहिरे ना जे, यह करम देखो, पानी अड़ावे के रहा तो आराम से अड़ाई देती हूँ। ठाढ़ा हो ऐसे, हाला झूलो ना। हाँ। चलनी उलनी में देखबो, देख लो, बस नहीं देख पावत ही, चलनी उठाए को वहाँ देखे वाला, ताके वाला, ई कौन काम आए? अच्छा, करबे हो, हो कह लियो, लियो। ऐसे ठाढ़ रहो। अब ई गोल गोल घूमियो तो हमहू घुमावे पर ऐसे ठाढ़ रहो। हाँ, ऐसे बस। हाँ, रुको। तुका मिठइवा खवाई दी। लेकिन तू पहले हमका खवाई दे, तो हम तुका खवाई। सुबेरे से हम भूखी रहे, तो तुका पहले हमीन का तो खवावे के चाहिए। तो लियो, हमका खवाओ। हाँ, लियो। अल्लाह, नाहीं, 200 रुपया किलो दही। हाय राम, तू अपना खाए लिहो, हम तो जाना रहा तू हमका खवाई हो। यह करम देखो, सुबेरे से भूखी रहन, अरे तो हुए पौवा खान लेके खाए लेते, उतरा भूखान न। तो सुनो, हाँ, हाँ, तुका हम तोरे मुँह मा खवाई। नहीं, तोरे हाथ गोड़ नहीं है, अपने बूते खाओ। ये मुँह मा लुटावा ना खवाई है। हाँ, ये नवा नवा जौन आस पड़ोस मा सीख के आई है, मुँह मा मिठाई डारी, ये मुँह मा मिठाई ना डार पाई भाई। मनवा खाओ, मनवा ना खाओ। बाजार से ले आए, अब एका खाए लियो, मनवा बहाए दियो। हम तो जाना हमार तो व्रत तोड़वई हो। हाँ, ये उपासा है सुबेरे से, हमका पानी पियाई हो मिठाई खाए। हम तोरे मुँह मा मिठाई खवाइब। हम मुँह मार देना वही मुँह मा मिठाई घुसोरी। हाँ, हमरा बस के नहीं है। या करम दादा। अरे हम खाए लेब, खाए तो लेबे करब। हाथ गोड़ है, कोढ़ियान नहीं है, खाए लेब। ये सब कहाँ सीखे हो? क्या सिखाए दी तू, कई तरीका बताए दी? ये हम। जाओ महाराज, अब गोड़ धइले तोहार, बस। तू नीक नीक रहो, लड्डू मिठाई तो बहुत खाब। लड्डू मिठाई खा, बाजार हाट जाब, नहरे को मी नहीं लागी, भाई बाप से कह देबे, किलो खड़ मिठाई लाके काल दे जाइए, खाई लेबे। हैं, तो अरे नैहरे से मिठाई मंगाए ले हो, नैहरे वाले बड़ा मिठाई धरे हैं। हाँ, बहुत खात हैं, 10 रुपया वाला खात है, जौन बात सही कही हम। 10 रुपया के मिठाई लेके पानी पी लिया था ना, आदमी कोई चौराहा मिल जाए तो अगर नजर पड़ जाए तो 10 रुपया चाहे ले लिए, नहीं तो लुकाए लागत है ढाब दिन, लुकाए लागत है। और लुटावन लुकाने नहीं कब्बो। हाँ, अच्छा, हाय रे दादा, हाय रे दादा, मेहरा होइ जइहो। मेहरारू के जो लड्डू मिठाई खवाए देहा तो मेहरा होइ जइहो, के झांकत रहा। अरे सुग्गो चिरई तो तुमका नहीं ताकत है दादा, अतरा जलवा दिखायो तू। यह करम देखो दादा, अरे जगाए दिहो महाराज, तू हमार करवा जगाए दिहो। तो करवा हम जगाई थे, हम करवा जगाई थे। हाँ, मटकाओ, जाओ, जाओ, हाय दादा हो। अगले साल बिल्कुल खतम, बंद। ये करम देखो, हम इनके मुँह मा मिठाई खवाई। भूखी रहब, लेकिन तोहारी आरती न उतरी है अब निहोरन। तोहार आरती न उतारब और न लड्डू मिठाई तुसे कहब लावे को। जौन साड़ी ले आयो, एका कह देबे, दे देबे गाँव कोनो नटी नहीं मांगे खाए वाली, ओका दे दिया। लेकिन एका अब ना पहिरब, और यही लागे उतारे देइत है। उतार के तब दम लेब, तब्बे मानब, नहीं तो पानी न पियब। जाओ, दिमाग ना खराब करो, बस एक बात जान लियो, मनो खाओ और मनो धज जाओ। हैं?